अलख निरंजन। का हो गौवा गुरु, तहार बाजार बड़ा डाउन दिखाता है। हाँ बालक, जब से तुम 4 दिन से चले गए हो ना, धंधवै लो हो गया है। अरे गौवा गुरु, घबरा जिन, अब आई है ना तहार चेला, अब देखा बाजार तहार एकदम गरमान जाए। चलो बेटा, साथ। एक बात ध्यान दे, जितना माल कमाई होई आधा चाही, बोले तैयार है? चलो बेटा, कुछ जरूर देंगे। हमें पता बा। कुछ देंगे। कुछ ना चाही हमें, हमें आधा चाही। चेला हा सरऊ तो कुल्ले बा आधा। अरे नहीं, एक बड़ा का जानी कितना बड़ा गुरु है तू। ए, देखा हो। नहीं। चेला हा, चेला के दैया रह। पूरा पोल पट्टी खोल दे तो ठीक बा। अरे नहीं, नहीं, मिले। ए, कोनो सुनत त नहीं है। नहीं, शांत, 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 मिले, मिले। हाँ, दादा जी बने। मिले, मिले, शांत। हाँ, तो ऐसे। एक मुरैला आवता। हाँ, तो आधा देवे के तैयार रहे। हम नहीं बिचवा में टोकर। अरे महाराज। अरे बालक। अरे महाराज, क्या, महाराज, क्या बात है? महाराज साहब, महाराज, हम दिखा भौकाल बनाई थे। अरे महाराज, अरे महाराज, ले, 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 देखे। समारा, समारा। बोले। महाराज, बे, बे। समारा, महाराज, समारा। अरे, कैसा इसका बोलिया मार गया है बालक? महाराज, पहले हमार ले, पहले हमार देखा, पहले चुप, पहले चुप। शांत रहो बालक, शांत रहो। महाराज, आप जौन हमें काम बताए रहा, हमार काम पूरा हो गया। महाराज, तोहर बहुत नाम सुने। महाराज, पैसा ला। हमार काम कर दे। चुप रे। हो जाएगा बालक, हो जाएगा, हो जाएगा। पैसा ला। हमार होता ही नहीं बा। अच्छा, ठीक बा। हमार होता ही नहीं बा। देखा, सेरा पहिने, सूट पहिने, पैंट पहिने है, सरवा बियाहवे नहीं होता, महाराज, आशीर्वाद। सबर चाटो बेटा, सब हो जाएगा। पंडित, नाम बहुत सुने, तू हमें बिरावा मत, तू मत, तू तुरा, हमरे तू रही हो। सब हो जाए। अरे, कुछ जन्म कुंडली वगैरह लाए हो? बहुत नाम सुने, महाराज। हाँ। समारा मुर्गा नहीं भाग जाए। समारा, समारा। शांत, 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 शांत। ए बच्चे, जन्म कुंडली उंडली लिया है? लाए हो कुछ? क्या महाराज के दिखावा? हाँ, हाँ, महाराज, महाराज, ले जाए, नहीं समारा। बियाह कराई दे, महाराज। ला महाराज। हमार बियाह कराई दे, हाँ, हाँ, हाँ। घबरा नहीं बच्चा, हो जाएगा। अरे बच्चा। हमार काम हो गया एकदम। तुम्हारा काम हो गया? हाँ, काम जौन इच्छा रहे, हमार पूरा हो गया। तुम्हारा भी होगा बेटा, टेंशन मत लो। का बोला? सही बताओ यार। हाँ, सही बतावत है। चलो बेटा, तुम्हारा नाम लबलबना है। सही कहत है ना? तू तो बहुत बड़ा ज्ञानी। अरे महाराज की जय हो। जय हो। अरे पहुंचा हुआ महाराज है। महाराज। महाराज की जय। अरे बालक। ला मत महाराज, धीरे धीरे बता ना महाराज, दूसर के सुन ले, मैं बियाह न कराए। तू धीरे धीरे बोले देते हैं महाराज के। तुम्हारे बाप का नाम भगना है। अरे महाराज की जय हो। महाराज की जय हो। गजब, सही बा हो। हाँ, अरे महाराज पहुंचा। अरे महाराज इतना बड़ा ज्ञानी कैसे तो ये हो? चुप शर्मा, चुप, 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 चुप। महाराज की जय हो, महाराज की जय हो। चुप, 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 चुप। बोनी होई गवा। हाँ, बोनी के। महाराज, और बतावा, और बतावा, तू और तोरे तीन लड़कियां हैं। अरे महाराज, भाई, मैं बियाहवा ही ना बा, तू कौन लड़किया के बात करत है? हमरे बियाहवा के बाद में लड़किया आई। पगार काटत है तू, हाँ? अरे, इनके भाई का है यार, तो इनका नहीं लड़का हुआ? अरे महाराज, हाँ, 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 तीनों का नाम बहुत अच्छा अच्छा बा। आगे और बताओ, हम आ भी है, कब हुए महाराज? अरे, तुम भी जल्दी तुम्हारा शादी होगा। अरे महाराज, तोहरे आशीर्वाद से हला तोहरे में से तो और चढ़ाई देते अरे ढेर के मत खींच रही, खींचे लगा तुम्हें वहाँ जाना ही ना। और तुम्हारी औरत तुम्हारी इंतजार कर रही है, बहुत जल्दी शादी होगी। महाराज, तू तो पगलंठा ही है, अबे तक तोहे ज्ञानी समझत रहे, अब हम लगा ठोसा ही बताई देत है। अरे सही बता रहे हैं बेटा। अब हम अभी हवे ना, अब तुम मेहरारू कहाँ जाएंगे? और 15 किलो तो राशन या महीना में ले है। अरे महाराज। कहो महाराज, ई जन्म कुंडली है। अरे सरवा राशन कार्ड लिया भैया। भैया को का लगता? अरे मेरे बस, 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 बस। सरवा राशन कार्ड लिया है कि अब तू हो, खिलवा बिगाड़े है। बियाह करे जाएगा तो तू कहाँ कहाँ पर तीन ठे कर देगा। बनाओ भाई का? बोहनी में बट्टा रखे।